मजा आई है भाई, कब्बे से पेशाब लाग रहा है। मूत ली ना यार। क्या है भाई, है भाई, अरे यार, ए भाई, हे। छोड़ दे। अरे बाबू, अरे बाबू, बताओ क्या? बेचे ना यार। और का? बेचे ना बाबू, हाँ। सर, बेच के लौट गया। पैसा कहत रहा, और दे, और दे, कम रहा, वही पैसे के चक्कर में बेचे। ना बेचे यार हम। अब सब कुछ लइ लेहे बाजार से। अब आजकल के पतोह बनवे के राजी नहीं। अब चलत ही खिचड़ी पहुँचावे के है। अब ये भेज देगा, का करे के है? सब कुछ है ये बा हमा। ए दुलही, कहाँ गऊ? ए निकरबू बहरवा भैया? का वा बाबू, पड़ौनन के तू चिल्लात रहत का करत रहू? का करत रहे? ढूंढी बान्हत रहे। हम कहे बान्ह लेई, और सुजिया वाला ढूंढिया खा भी न धइले, अब बजरिया वाला दइ दे बिट्टी का। नाही, बजड़ी वाला धइले खाए के, और सूजी वाला जाए बिट्टी खिया। एक बात बताई बुढ़ऊ, हम भैया बजड़ी उजड़ी ढूंढी ना खाए ही, और हम खाब ना। अरे ओका सबको मिल के खाए के होए ना बजड़ी वाला। हाँ तो तू खाया, तोका भी न धई देब, हम तो अपने बरे सूजी खाई लेब। अब ले आए ही, तोरे सहूर तो है ना। देखा यहाँ गोलैया बा, लाई बा और लेड़ी बा। लेड़ी का हुआ बाबू? हाँ। लेड़ी ना कहते, लेड़ुआ कहत हैं। अच्छा, हम कहे तो ये सब जाए बिट्टी खिया। और सूजी वाला यहाँ दे दू ढूंढी, और बजड़ी वाला धई लू खाई के। बहुत चतुर रहा तू। कहाँ करा बाबू? तू आई गया? हाँ। ग रहे बाजार, हाँ। सामान ले आवे। हाँ। और ये दुल्हन बनाए यहाँ बजड़ी के और सूजी के ढूंढी। हाँ, बजड़ी कौन का पठा दिया? अरे यार, सूजी के जाए हुआ की। अरे बाबू, तू जब देखा तब हमका सबका ये बजड़ी के ढूंढी खवावा था। और का, अपना सबे अब खाए ये बजड़ी के, हुआ जाए सूजी के, नहीं बेइज्जती होई। हाँ, ये तो है। देखा, हुआ जइहे चार मनई देखी हैं। हाँ। तो का हुआ, कौन जोतिया चार मनई देखावे का, खाई है अपन घर में मिलके? तो घर में मिलके खाइए, घर उनका सास, उनका नंद ताना न देख, देखा बजड़ी के आए बा, और सूजी के रहे तो कहिए, हाँ, सूजी के आए बा। और सास नंद आजकल आँखी न देखेंगे, बजड़ी आँखी में रगड़े के ना मिलत है। वो का जाने बजड़ी घूम का बाटे। ये उनके देश में ना होत ना। का एमा, आया है? एमा या देखा, गोलैया बा, हाँ। लाई बा, हाँ। और यह देखा, ई गदेलन के चुर्री लेहे आया ही। चुर्री ले आवे का, हमारे लगे पैसवा ना आया हो। अरे पैसवा लेहे केहू से उधार। अच्छा, बिटिया खातिर हो गया, हमारे सब खातिर ना। यह देखा करिए, झिल्ली में लेड़ी बा। लड़ुआ आटा है वो, लेड़ी ना बा। हाँ, हाँ। हमका लागत उहे जौन छेड़िए बाबू दिन में चरावत रहत हैं, उहे लेड़िए बिनत बिनत उहे इनका याद रहत है। क्या है? नहीं, एका लग जा, तू दे आओ भैया। हाँ, ठीक है, हम पहुँचाएगा, हाँ। सब पैक कराएगा। हाँ, ठीक सब है। बोरिया में बांधा। सब बांधा है का, लग भेजा। वो कहा था बाबू? हाँ। पैसवा दे दे भैया, जाए लगे तो। अरे, तोहरे लगे पैसा ना है बा? हमरे लगे खर्चा हो गया था यार, इतना खर्चा है। अब खदिया के मंगाए रहन, गेहूं हम डाल खातिर, बतावा। अच्छा, हाँ, तोहरे लगे बहुत खर्चा है ना। हाँ। तोहरे 25 जने, हाँ, आगे पीछे खाए वाली। न जानी का करता हाँ, सब कुछ भर के तैयार कर दीन है, अब बांध के धइ देता ही, आवा यहाँ पर लई जाए, आ चाहे जिन लई जाए। का करती है? का करता ही, ये बांधत तो वही। अरे तो जल्दी करा जाए, एक जना छोड़ के चला आई, ठंडी के सीजन है। जल्दी तो करता ही, तो है तो खुद ही ना पता बाटे। अरे तुम चला गए, हम कहे देखी साँड़वा देख ली आगे वाली मटरिया में। अच्छा। वो कहता ही, हाँ। 100-200 रखे हुआ दे दूँ, हम लाए दिन खाद गेहूं डाले खातिर। पैसा वैसा है ना, का करे तू खर्चा करबे? हाँ। वो नहीं बुढ़ऊ से लेते नहीं। बुढ़ऊ से पता ना दे कि ना दे, वो कहिए तू कमाता है का कह दे। तो महीनवा कहता तू कमाता है। कह दे कि जौन खदिये ले आइली, कहाँ रहे पैसवा? जाई देखी बाबू से फिर। हाँ, जा देखा तो। बुढ़ऊ ना मार मारे है, जो भी ले है। हाय, पैसा केतना पावे बिटिया ढो ढो दई दे। एमे तो हाँ, का बा? का भा, जाबे ना हो? आवत रहे तोहरे लगा, कहत ही। हाँ। पैसवा ना है बाबू, तो वही दोषी बताए हम। पैसवा ना है बा? नहीं। ए, ले होबे, चला जा। अरे दे यार, रखे होबे। अपने मेहरारू को ले दे, भाई, ये दिन बात ना। ना, हम चले के मांगे। हाँ। हाँ। दे, नहीं तो हम जाब ना पहुँचावे। अरे नहीं यार, बेइज्जती की बात है, खिचड़ी न जाए, कितनी बड़ी बुराई होए, एका ना जानता? हाँ, बुराई तो होए। हाँ, अच्छा ले फिर। ये 200 बा? हाँ। इतनी ना हो। और का, और कितना चाहिए अब तो? कम से कम 500 दे, गाड़ी घोड़ा लग जाते ही रास्ता में बिगड़ बिगड़ अरे, 100 रुपये के तेल डाल ले है, 100 रुपये के ले ले है, मीठा उठा ले जाए। अच्छा, अब ये मीठा ले ली 200 और का? जा। जल्दी लौट गया दई के। ठीक है। का गठिया देहे यहाँ हो। रस्सिया ना है बा। हटबे नहीं तो गिर गया, लखत का आगे बनउबे, बैठा हुआ। एका धइ ले आगे। आगे धइली? हाँ, वो झोला टांग ले। आगे, आगे आराम से जाया। आगे धइली? हाँ। हाँ। कम हो तो लाद दे। अरे भाई, कुछ जनाए हुआ ना। देखा ता सब दू दू तीन तीन बोरिया सामान लइ जात हैं। अपने का बा, अपने थोड़े ही बा। जा जल्दी, नहीं तो दोपहर होता है, जाना शाम तक लौट के आवा। ठीक है। हाँ। चला आया जरूर, रुके जिन। हाँ, हाँ। जा। पेशाब लागी है यार, कहीं चली। कहीं चली। पेशाबो लाग गई। का बताई यार, अब की खिचड़ी कैसे मनाई जाए? हमरे केहू बनवाइयो ना यहाँ, तब की काम कइ लीन रहे। अब की हम लागत है काम होबे न करे का। ऐसे बगिया में ही लखत ही, देखत ही, के जान कुछ ठिकाइन जाए। का हो राजू? का भाई बा? कल बैठा है बहुत अफसोस में। अफसोस में यह ही भाई कि खिचड़ी अब की कैसे मनाई जाए। खिचड़ी का भा? अरे यार, हमरे ढूंढी तिलवा बान्हे वाला केहू है ना है। हाँ। खिचड़ी नदिकाई गी बा। का भा, कुछ देखे का? एक मिली बा, मूतत बा। लागत बा गाड़िए पे कुछ धरे बा का? मूतत बा, मूतत। आओ चल। कैसे तू जानता है का खिचड़ी लग जात बा? गठरी बान्ही है, अब खिचड़ी के समय में और का होई? चली देखी का? चल आओ, चली देखी। मजा आई है भाई, कब्बे से पेशाब लाग रहा है। मूत ली ना। क्या है भाई, है भाई, गठरिया के लगता है, लगता है। ए भाई, है। गठरियो लग भाग गए यार, हम आए, अब कैसे करबे यार हम? अब बाबू हमका बेलिया मार के ढूंढी पिटवे सबसे लगा यार, का बताई हम यार, कैसे घरे जाई हम? कैसे बिट्टी खिया जाई? बिट्टी खिया जाब तो कौन मुँह लेके जाई कि का लेके आए ही? घरे लौट के जाब तो बाबू हमका बल भी पेलिहैं यार, का बताई, का करी, मेरे कुछ समझ में ना आवता। हे भगवान हो, हमार जब ढूंढी तिलुआ सब चला गया, का बताई हम, कैसे घरे जाई? हमका बाबू बल भी पेलिहैं भाई, बाजारी सामानो खरीद के ला रहन हैं, ऊपर से 200 रुपया दे रहन हैं। चला तही देखी का होत है। पहुँच गए यार। का बताई यार, बाबू दुआरे बैठा हुआ है। का बा मिथुन दया, बड़ी जल्दी लौट गए रे। अरे का बताई बाबू, हम समझ में ना आवत है। कहत ही कि रस्तवा में पेशाब करे लागे, ओकरे बाद गठरिया और झोलवा कानी के लेके भाग गवा, जो मिला रहन है। अब देख, मतलब पहुँचाया ना। कहाँ सहूर है वैसे बात है? कौन सहूर? आप रास्ता में पेशाब न करी, हाँ? तोका कहना जरूरी रहा रास्ता में करे के? तोका घर ना रहन है? अरे घरे रहना। अरे तो ये सड़क पोकड़ अब कतौ चौराहा पे खड़ी कइ देते कि जंगले में खड़ी के रहे? जंगले में ना, जौन उहाँ पहुँचे लागे बिट्टी खिया, जौन बगिवा पड़ा था, हाँ। वही बगिवा हमका घर पहुँचे तहिला पे सब ये कइ लिए, ओकरे बाद चली फिर हम। जब दबाए के पिए रहन माठा, तो का होए ना? माठा नहीं, अब का बताई हम? माठा ना, कतो दारू ना पी ले रहे। दारू नहीं बाबू, दारू हम कहाँ पी? हमका लागत बाबू, एक कतहूँ रास्ता में बेच ले हुई। कवन कवन हम जतन कहे सारे। हाँ। दूसरे से गए पैसा भिनौखे खींच काढ़े ले आए, और कैसे ले आए, गोलैया ले आए, लाई ले आए। तरह हम इतना व्यवस्था कहे, बाबू का हम जान सारा सामान ले आए। बाबू, ऐसी की तैसी तू भी बतावा, का सब गंवा के लौट गया? भले भवा, भले भवा, तब से कहत रहे सूजी के ढूंढी जिन द्या, बजड़ी के दे द्या, तो नाही, ना माने बुढ़ऊ हमरे, कहन उहो ले जाए, ले जाए। अब तोहार छतिया जुड़ाई के। सूजी के ढूंढ के दे दे रहे हो? नाही, तोका दे दे रहे, पेले भी ना। अब बतावा, ऐसे करा, बाबू यार, अब का करी, हम लखत रहे, लेकिन अब लइको ने भागन खदेरे, हम जानता है कि नहीं यार। लखत ना, हाँ। तोहरे लापरवाही सब बाबा। लापरवाही ना बाबू, हम लखत रहे, जानता खदेरे लखत ना पकड़ ना पाए, जानता है कि ना? ए, जहाँ जात है, ये करत है। बाबू, का बाबू? सुतारे। का मारत है बुढ़ऊ? का मारत लौट जाए का? अब इतना कितना हम कष्ट से ओकर ले आए सब। जौन होई गा, होई गा बा। बुराई बेइज्जती न होए। होता ही ना है, तो ऐसे सहूर है। तो ही चला गा होते लइ गए कतो बेंटा, छोड़ दे, छोड़ दे। अरे लइ गए बेंटा, बतावत क्या है? बेचे ना यार। और का? बेचे ना है बाबू, हाँ। सब बेच के लौट के आया। पैसा कहत रहा, और दे, और दे, कम रहा, वही पैसे के चक्कर में बेचे। ना बेचे यार हम। अरे भाई! अरे, बहुत नीक सहूरा। तो सहुरवे ओइसे बाटे। भले चली गए। हम तो सोचत रहे गड़िए चली गए हो तब भले रहत है। गड़िए तो भले चली जा। जौन तू उड़त गया है और कुल टहरत गया, टहरे के न पाऊ तू। कहाँ यहाँ तू टहरावत है? नाही, जहाँ देखा तहाँ फर्र फर्र ले उड़े यहाँ तू। फर्र फर्र कहाँ करत है यार? भले चली गए। भले ले, भले चली गए। भले चली जात गड़िए का हमारे है गड़िए। हाँ, गड़िया मा चली जात तो तोका ना फूँक देई तीन पर जा। हाँ, गड़िए में घेरे रही भले। नहीं घेरे रही तो तोका हम ऐसे गाढ़े गोबरे लीप देई। चिंता काहे करता है? तै झुरकुनाती के हाँ।